रोज मिलबू भौजी तब? हाँ, अब मतलब नैहरे गए रही 6 महीना होइ गया, अब आइ गए तब रोजे मिलब। तो हमार रोज लेबो करबू? का? यही? हाँ, ये एक ले गए। तू बतिया बोला था ना? अरे तनी रुक रुक बोला था ना, एकरे वजह से ना दिल के धड़कन बढ़ जात है। ई का थी? का घासी नियर काटा जाए, तनी पतिल पतिल काटा। अइहो डाल दी। अभी का होत है? वाह। चला भाई, देखा वीडियो बहुत मस्त हुआ। सो के उठ गया भाई। अरे, ई बाऊ ने चाहत हन कि कलुआ एको दिन घरे रुकाए ने। जब सुत के उठबा, चाहे कौनो भी काम रहे, साइकिल मुहाला पे लगाए देही, सोचत हन उठते मालक चल दे धंधा पे। बाऊ! ए बाऊ! ले। आओ भाई। लगाओ एक बात, पता न कहाँ गायब होइ गया ना। यही ना तबे गुस्सा लागत है। खाना पीना खाना तो चल देना वहाँ धंधा ही पे। देखी आज का का धरे हन। चला भाई, देख। नमकीन बा, चक्कू, नेबुआ, हाँ, नेबुआ बा, तेलवो बा। अरे, एम्मा कैसे तेल रख देहन? ई बाबू पगलाए के बतावा ना, रेलवे वाला डिब्बा में तेल रखे हैं। लइया इतना काफी हो, कम ना, ठीक बा, ठीक बा। प्याज, प्याजो बा। मुरैया ना रखन का? बाबू! लौकत ना, एक काम करी। चला बा। जाती धंधा अपने, उधरे कत्तो से मुर्गी चुरा लेबे और काम होइ जाए। तो अब देख के बाऊ चाहत हन कि रोज जाए कमाए, लेकिन जब पैसा पाइबे, 1 रुपये रही ना, जितना पैसा पाइबे कुल रही तुरंत कैश। ऐसे उबिया गए। चला भाई, धंधे का टाइम हो गया। बतावा। का बताई यार अब तोके? कैसे रहत रहे? कहाँ कैसे रहत रहे? इन्हों बुढ़ऊ के ना लाज नाहीं लगत है, सामने आई जाई। मुझे तो तो पता ही। कहाँ कैसे रहत रहे के पता? हम ना रहे कैसे रहा? तैके ना रहे से? कैसे रहत रहे तैके का बताई? जनते बाटे। ठंडी तो अच्छा बीता होई तोहार। अब ये बहुबात बोले, सुन के देख, का तोहार बहिनी आ रही का, ठंडी अच्छा बीता तोरा बतियावत है। बौरा जिन जाना कि नाय, एक बेरी फोन की कितना बुलाई सके, चली आओ। बुलावत रहे, कदा तुम न बही है काम पर आवा, भाई हो काम पर, तभी घरा पे गाटर पटिया ना चढ़ावा, बेवड़ा देत रहे। दूसर कोनो आदमी रहा न, मेहरारू का तनी मोह माया रहा तो चली आवत है मिले, लेकिन ये 6 महीना में एको बेरी वहाँ मुँह झाँका नाई गन। गना रे, अभी बहुत बोलत है, देख, गना रे नहीं ले। कहाँ, जब विदाई करा के तब करा ना। विदाई करा, अरे, जानते हो, अब हाँ, जब नई नई शादी हो, तब जाबो करब ना, जानते बाटे, सब कहिए कि अरे, ससुराल खेई गए हो, हाँ। सरवा मेहर बसा, कहाँ सुने लगे, तब हम ना आए ना। 2-3 दिन में एक बार फोन करत रहा, बताइब चला। एक दा फोन करते हैं? ए, दिन भर में एक दू दाई करता, जाना कि ना दिमाग में। दिन भर में एक दू दा कम बाटे? कम बाटे, बताइब चला ना। दिन रात फोन लगा रहे हो, कब काम धंधा नहीं पाता, तो और बेवड़ा तू काम ना हो पाए, यही हो। ना हो पाए ना, अब जावा तो देख लिया। तू कुल छोड़, बता का का लिया देके। उनके लेते हैं अपने मर्जी से कुछ। का का? और मेकअप सामान तो कुल है शादी पर। हाँ। खाए पिए कुछ ले लिया। का चाहे खाए पिए दे? नमकीन ले लिया और उ जौन बिस्कुट ना लिया रहा, मिठका वाला, वो ले लिया, चिनिया वाला। चल ठीक बाटे, या तो उनके छोटू भैया के समोसा, मिठका लौंग लता लेके आवत ही। लौंग लता हमके ना पसंद है। मिठका समोसा रे, मतलब खोआ भर बना रहा था पागल। हाँ, वो वाला? हाँ, हाँ, हाँ। वो वाला मेरा फेवरेट जाना। लौंग लता तो मीठ होबे करे, तो मन कौन कहा जी मिठका वाला, मिठका समोसा कहा जाते निकल के लौंग लता। तब लेके गई बैग ना जानते। जाती बस तुम लेकर थे और हाँ, देखा घरे बाहरे जनते हो बाटे आए हो इतना दिन बाद, कुल देखवा रहा छी, कुकुर एक ना हुए। जैसे चीनी गुड़ रख दे, चिउटा पछिया लेते, हम जान ले तू चीनी गुड़ बाटू घरे के। और सारे तुरंत देख, देख, पछिए सुनत, सुनत एकदम। अब तू कौनो आवत, बोलू चालू मत, कौनो समझात, अच्छा आवत के। ना लेके घरे में घुसू, जब दिमाग मत खराब कर, हाँ, नहीं। अब ये बात है, ठीक बाटे, हम जाती लेके आवत है, ने? जा। कतो घूमे टहरे मत जाए के घर दुआरे। अच्छा, यानी हम काले आए, आज घूमे टहरे निकल जाब? अरे ना, पागल, गुस्सा, अब गुस्सा के था विदा हुआ? हम इतना दिन बाद आए तबो के। तो बस उतना चीज चाहे, कुछ ना चाहे? चाहे। का? अंडा मारे चाहे। तो फालतू जिन बोला, निकला। हो जाता ले आए तो फिर। नहीं, ना चाहे, जा, हटा। हमेशा मजाक करके आवत है। बौरान रहा। चला भाई, देखा। चल, दूसरी बात चल। ए हो मोरे राजा, बहिया में आजा, मजा लेला सट के पंजरिया, लहरिया हमसे लड़ावा हो, नजरिया हमसे लड़ावा हो। चला भाई। तब मुरैये ना बोअन का हो इधर? देखा थे अम्मा सरसों, वहाँ सरसों गेहूँ। अरे, धनिया तो बोअन हो, धनिया के जरूरत पड़े। चला भाई, धनिया उखाड़ा। चल देखा मुरैयो, मुरैयो उपार लेबै। तू देखत ना ना। हम चला भाई, राजा, बहिया में आजा। ए, हाल मुड़ी वाले, अरे खड़ा हो जा महाराज। ऐसे ना खड़ो है, नहीं टाइट करे के पड़े तब खड़ो है। हाँ। चला भाई। देखे। धंधे के लिए मुरी उखाड़ेगा। धनिया है हो। उखाड़। ए भगवान, एक्को मुरई मिल जाए ना, तब तुहैं इतना लाई चढ़ाई। एक्को मिल जो रे, मुरइयो मिल जो, धनियो उपार ली। अरे। चला भाई। भगवान सुन ले, जय भगवान। लमकी मोटकी मुरई एकदम। वही हो का? भाई। धनिया, धनिया थोड़ा ज्यादा है। धनिया यस ना उपारे। चल ठीक, आगे से खरीद लेब ना, कभी कभी खेते में से उपार लेब। तू देखत ना हो ना। चला भाई। ए झालमुड़ी वाले! झालमुड़ी! ये के न देखे, दे झुक जा। देखे ना ना बस। ए झालमुड़ी! चला भाई, मुरई काम हो गया भाई। बाबू कह रहे काल मुरई लिया कि मुरई लिए भी नहीं किरण। ला भाई। अरे, बड़ी कंटाप माल है हो। इतना दिन चक्कर मारत रहे, लेकिन एक कदम लड़की ना हो। आज लड़की है नहीं। कहो भौजाई, लेबू हमार? का हो? चौकत का हो भौजाई, झाल मुड़ी का थी? और कोनो खतरनाक चीज थोड़ी ना थी तो है हम। हाँ तो बौरा, ऐसे बोले के चाही ना कि हमार झाल मुड़ी लेला। फालतू नियर बोलबा त का सोचब हम? चला आओ ऊपर। आवत ही भौजाई, का गरमा तू बन मुर्गी के नाई। चाहे जवन हो। अरे आवत है, हाथे गोड़ हउ। चाहे जवन हो, हो, माल तगड़ी है। अरे भौजी ठेला। अच्छा। जब संभलत ना तो का कर लेके चल देगा ना। अब। कैसे घुमा लेते हैं इधर, अरे। आय? बड़ पागल बाटे, यहीं खड़ा करे के चाही ना। कहाँ खड़ा करे भौजाई, जगहवा जहाँ रुई खड़ा करे बे की? अब आखिर कमो हुए करे है ना, घुमाए लिया। तो घुमाए में कैसे खड़ा कर बतावा? आवा। हाँ। का ले है? देख लई है बा। कितने के देते हो? तब से कितने में लेत हो? का? यही झालमुड़िया। ला। अरे जैसे 10 रुपया, 5 रुपया ऐसे ही लेता और कैसे लेला? तो हम बढ़ा के देब तो है। हाँ, तो दा। हम वो 5 रुपये देब ना। हाँ। ई कहा थी भौजाई? का? बहुत कबो ही देखे ना, आज पहली बार देखा थी। हाँ, वो नैहरे चल गए रहे ना, यही से। अच्छा, अच्छा, ई कहा थी? का? तोरे को है न? का? लड़का? हमारे? नाही है भाई, 1 साल बहुत शादी ब्याह है। भाई, को लड़का ना है न? नाही। सही में भौजाई? करबा का? नहीं, नहीं, नहीं। बनाओ, चलो। बनावत थे, कितने बनाई? 10 रुपया का। 10 रुपया कौन है? नहीं। बनाओ भाई। अकेला है ना, वो ना है। ठीक है, रुका। बनाओ भाई। नमक डाल दी? नहीं, नमक नहीं, हमरे में नमक नहीं रहे। नमक ना रहे? प्याज? प्याज रही। अच्छा, ठीक है। कैसन बनवैया है, पूछ पूछ बनावत है यार। अरे, के पसंद ना रहत केहू ने। और सर भाई, प्याज काटे अइबे ना करत हमरे, पहली बात। दा, हम काट दी। काट दे, हो जाए। बताओ, झाल मुड़ी बनावे निकलन, प्याज काटे के सहूरा नहीं। हंसा का करबा ना? कुछ हंसी ना? हाँ। मतलब अच्छी लागत है हंसई। तोर घरवा कहाँ है हो? हमार घरवा? हाँ। यहीं बगलिए में हो। तोरे बहिन बाटी? काहे के? पूछत है। हाँ? पूछत है। का करबू पूछ के? आ? तोहरे बहिन है? हमरे? हाँ, है न। कैसन है तोहरे बहिन, हमें बताओ। हाँ, एक ठे हमरे मतिन है, एक ठे तनी अक्कन टेढ़ी है। जौन तोहरे नहीं हो ना भौजी, वो से हमार शादी करवा देते हैं। नाही ना, ओकर बियाह होए वाला हो। मतलब? शादी पड़ा है। ना लगाओ तो बेकार है। दा हल्दी ले काटी हमें भाई, कहीं दुआर देखे के। हाँ, ला काटा। दुकान लेके घूमत है नहीं। हटा इधर चला। काटा भाई। कितना निमक ना हमार बियाह है का तो भौजी? बाबू भाई घर बनवा ले तब बियाह करी हमार। कल भाई घर दुआर ना सही ना। हाँ, तो रोज आवा जावा करा इधर है ना। रोज मिलबू भौजी तब? हाँ, अब मतलब नैहरे गइली 6 महीना होइ गया, अब आइ गए तब रोजे मिलब। तो हमार रोज लेबो करबू? का? ई है? हाँ, ई तो लेबे। तू बतिया बोलत है ना? अरे तनी रुक रुक बोलत है ना, एकरे वजह से ना दिल के धड़कन बढ़ जात है। ई का थी? का घासी नियर काटा जा, तनी पतिल पतिल काटा। अइहो डाल दी। अभी का होत है? मुरैया। मुरई। डाल दा जाना। नहीं, पूछब जरूरी नहीं। अब हाँ, अपने मन ऐसे ही बेचत है तू घूम घूम। तो और का है? छिनरात, छिनरात। यह है भौजी, यह कुल अब कहबू? तोहरे वैसे करत है। का भौजी, वैसे कहबू? कहत ना है यार, जानू। बाद में ये देखते थे। बड़ा मोटवार है, है। जा सही में। ला भाई। अरे भौजी, तोहे का बताई, मिलत ना रहा। दा पतिया तनी एकर। का करूँ पतिया? एकर पतिया खाए में मजा वाला। ताजा तोड़ के लिया है का? ताजा ना है भौजी, उन्हें खरीद के लिया थी। अच्छा। ये कहाँ मुरई मिलत, ऐसे मत करा। तू का छील दी? बस रवा। ये कहा थे भौजी? का? भैया ना है? नाही तो भैया ना है। कहाँ गए हन? ना। गए हैं सब्जी उब्जी लेवे। अच्छा। बस करा। बस करे? बस करा। इनका तेल कहाँ गए? ये बुआ बोला डाल। नेबुआ डाला थी भौजी ना, रुका पहले। हाँ? ई का हो? का? नारियल के तेल डाला जाता है? गरी। यही है वो नारियल के तेल ना है। तब का है ई? कड़ुक तेल है अभी। ई मन भर के रखे है कड़ुक तेल? हाँ, डिब्बा राख रहा, ये मिलाई बाबू भर दे। हमहू कहीं कौनो के नारियल के तेल डाल के बनत है। नहीं, नहीं, रुका तो पहले नींबू काट ले, तब के डाल ले, ना बेकार हो जाए। ठीक है। कहाँ गया छुटका वाला? तनी ज्यादा डाला। ज्यादा? खट्टा रहता अच्छा लगता। ज्यादा ना डाल बा भौजी। क्यों काहे? कहाँ से नींबू के सीजन ही ना हो, नींबू उबू कत्तो मिलत ना है। हाँ, ये बात सही है। बहुत मेहनत बाद कैसे मिला नींबू जानू? कैसन? कहाँ से लिया है? कहाँ से लिया ना है? हाँ। है नींबू देखा तू, कहाँ गया? अरे, यही रहा भाई के। हाँ यार। ई नींबू देखा तू। कैसे निमन छेद? छेद ना। हाँ। इने गड़न पर से लियान बाबू हमार। हाँ। हाँ। एक काम कर, तू रहे, हम ना लेबे जाने। अरे भौजी, खाली यही बा। कहाँ से नींबू मिलत ना है? गड़न भरा खेतवा रही हमरे, बाबू गड़न ने लेहे आन। अरे मोरी मैया, तू बताओ। हाँ। झाल मुड़ी बेचे दुनिया के चूतिया बनावत है, आय? कूद बूद करके पता नहीं कहाँ कहाँ से नींबू उबू उठा के लेके आवत है, डाल देबा उहे तू। अरे भौजी, ई खाली गड़न पर खाओ, ई ना हो। नहीं ना, हम ना लेबे, जाना। अरे भौजी, यहाँ पर कसम खाई काटी। सही में? सही में। ठीक बा, डाला। लेकिन तनके डालब। तनी से एक डाला जाना। रुका। डाला तो दोबारा चला बोलाई। भाई। हाँ? ए, भौजी, कहा तू एक के खड़े डाल दी। नहीं। ज्यादा खट्टाई जाए ना। कितना मस्त गिरा था ना। मस्त है भौजी। चला भाई। बस करा, एकदम कांख ना आवत है, ऐसे लगत कुछ और नहीं, नहीं, तो ज्यादा खट्टा खाए मन को ना, तबे तू तेल डाल दी, होगी तार कंप्लीट। एक कैसे नारियल तेल डालत है यार? अरे भौजी, भाई बताओ तो ने, एम्मा नारियल तेल ना है। बताओ तो भुला के उतना हल्दी। तनी कम में डाला। हाँ, कम में डाला। बस करा। बस करी? ई का भौजी? का? चला भाई। कहाँ घर कहाँ बा? हाँ? कहाँ घर कहाँ बा? हमार? नैहर? हाँ, नैहर है। हमार नैहर बनारस के लगे। बनारस लगे? हाँ। उतना लंबे हो जाए? हाँ यार, बहुत आवे जाए में दिक्कत होता जाने, यही चाहे तो मजे गिर रही था। अच्छा। पकड़ा है पे। ऐसे देबा? तब कैसे देही? देखिए, ऐसे बनाई जाती है ना। अरे, ऐसे कर, तू के लटेंगा झेले जाता? नल जाने भाई गिर जाए। पैसा कल नहीं इतना चले। चला भाई। देखा भौजी, कुल चीज दोस्ती, लेकिन पैसा दोस्ती ना है, जानी? चला दे। अब हाँ, यहीं लगे। हाँ। अब यहीं लेबा? चला घर में दे। घर में दे भौजी। देत है, जानक नहीं। दे। 10 रुपया भाई ना। चलो, चले आया ना? चला हाँ, भाई। चला आए भौजी। चला, ठीक। ठीक, ठीक। अरे, बुझ आई हम? हाँ, तो टाइम पे आए, टाइम पे मिलेगा। ठीक भौजी। चला भाई। ये टॉप माल है नो। काल मौका देन बोला, काल फिर आइब हम। चली भा दूसर दुआर देखी। ए गोरी, चला भाई। गोरी गाल तेरी छाती पे मुसम्मी, ना, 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 खोल दे पजम्मी। ए गोरी गोरी गाल तेरी छाती पे मुसम्मी, खोल दे त साया नहीं फाड़ दे पजम्मी। कुछ है? कैसन मारे? ला। मारे नाहीं भाई, का थी? का? कुछ है? काहे ठोके? या ठोके कोनो गुनाह कर दे। तोरे बाप बबौती हो सारे, गाले ठोकबे? तेरा गलती हो गई महाराज, चाहे। का बेचत? केला। केला? देखत ना का, वाह। झाल मुड़ी। झाल मुड़ी? का ले है देखी? अरे, ई कौन बात है भैया? देखी यार। अरे, ई कौन बात है, रुका। पैसा कौड़ी ना। का पेटवा मारता, वहाँ गिरा कहीं मारत। झाल मुड़ी कुल छोड़ ले। का कहत, कहत नहीं? चलो कैसन भाई। पेटवा मारे है? अब वहाँ कुल कहत झाल मुड़ी छोड़ ले। ये तो चाहे कि ना चाहे, पर पहले वाली बात जिन करे। देख यार, तै तो बड़ा फालतू बोलत है, कायदे से बोल, इज्जत से। तू बोल सकत, हम ना बोल सकित? का हुआ हम बोले हैं? चाहे कि ना चाहे, बता। झगड़ा करबक देबा तू। केकर लेबे, हमार लेबे? हाँ, तोरे लिए। अच्छा, अच्छा। हाँ। आधा लगी थोड़ी है। कितने के बनाई? कितने के बनइबे का? बनाए जितने के बनावे। बना दे 2 रुपये के। 2 रुपये के? ना, जन कहा ना। कितने के बनाई, बताइबा कितने के बनाई? देता यार, 50 के। 50 के, उतना बड़ा ना है क्या? ला देखत भाई। मगज छोट पड़ गया है। दे तब 20-30 के बनाई दे। कितने के बनाए? 10 के। 10 के? ठीक है भाई। चला भाई। सरऊ लूटब कैसे? नकली नोट बाटे। ए यार, इहो दे दे। हाँ। सारी। का यार? की का थी? हाँ। ओ दिन गोगो में के भौजाई है। कौन? तू ना समझ, छोड़ा यार। ए, कुल कुल ना दी। ना यार, कुल त झाल मुड़ी बनवे वाला हमसे का पूछत है? ना यार, पूछ डाल बच्चे ने। बस, बस, रहाई दे। काटे के सहूरे ना हुए, झाल मुड़ी बेचत है। ए, का बात करत है यार? इतना दिन से बेचत ही, का काट ना पाई? अरे यार, जल्दी जल्दी कर, कौन आदमी है तैबे? दाल थी यार ने। तनकी और नमकीनिया बढ़ाए के। ना बढ़ाई। अच्छा। 10 रुपये के लिया था और बढ़ाई डाल दे। बस, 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 बस। नींबू डाल दे। नींबुआ ना, एकदम चाप के गाड़ दे। उमन एक रस न बचा रहा है। चाप न गाड़ दे, वैसन गाड़ दे ना, तू खाए के बाद कहबे। अरे गाड़ दे भाई। नींबू ज्यादा डाली? हाँ यार, एकदम चाप के डाल दे। अच्छा, अच्छा, बाहर डाल दी। हाँ, एकदम। चल थी ना, जन घड़ते पर नींबू बाउली यहाँ, वही काट डाला, जब कुल भूत पिलहरी है ना, तब पता चले। काऊ कहे है? कहा तो एकदम मिला देते अच्छे से कुल, हाँ। एकदम मस्त डाले। अच्छा, हम कहे कुछ अपशब्द बोले। नहीं, ना यार, तो कुछ ज्यादा सुनात लागे हमने। जाए ना बुढ़ाले ने, खड़ ना दिका। एकदम यार, चाप के डाला कहा था ना, खड़ा ही नहीं दे। खड़े ना दे? हमार थोड़ू घाटा लगे। कौन है बात नहीं, हमार थोड़ू घाटा, हमारे तो से कहाँ घाटा लगे बच्ची? मतलब, चाहे जो ना, हमार थोड़ू घाटा लगे। चला। डाला। बस यार, पूरा खट्टा ना, खट्टा हो जाए। पूरा डाल दी ने। मूड बेकार हो जाए। अरे। ना बेकार है, बच्ची, हम कहा थे ने। बचाइए हम। अरे यार, ना बेकार हो कहा थी। हाँ, मिलाई दे। प्याज। मिला भाई। का करता है यार तैं? हो गया। ला पकड़ा। गोलका ना बनाओ यार। पूरा डाल देता गप देनी। ला। अरे, कुल डाला, कुल मस्ती, एक्का परसेंट मस्ती ना है, 10 रुपये के बनवाए है। अरे यार, तो हम गोरा के का एकदम। एक्का पैसा के बहुत कीमत है बच्ची, ना जानते। दे तो पैसे दे। अले। सही बात। ऐश करा। चला जा। कहाँ हो? भाग गए। कहाँ गा भाई सरवा? ओहो, तब भागे गएन का होए? नकली नोट देख जात ना है। नकली पैसा। एप्पा लिखा केडी है। ए, रुका हो। सर, मुर्गा बनाए, नकली नोट दे के, केडी छपाओ। हाँ, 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 हाँ। अरे हे, हाँ। आय, तू दे सामने हमें तई, आय? ई कौन पैसा दे, नकली पैसा दे, पका लिखाओ। केडी, देखते? तू दे सामने हमें का दे, आय? देख बात भागत हन। अगर ज्यादा भगबा ने, एक मरचा लिया, ढुकुनिया तोर गणिया छुआ देने, छपिया पर बाई। अरे का भैया, ला तोहू खा लेने। खाई ले, खाई ले। ला। पूरा नुकसान कर दे 10 रुपया। दे दे। अब मार दे, तब का देबे, अब खाई ले। अच्छा, तो पैसा लिया तो, तो पैसा लिया घर से। दे ना। ये पैसा जब हम नकली पैसा, हैं? हम तो बढ़िया दे रहे। ठीक है, न खाम, न खा दे। न खाम, न खा दे। बोल, बोल। का करबा, घर में बिलार शेर बंद हन। थोड़ा जा, जहाँ मिली न तब उन्हें बताई। नुकसान तो करत हन ससुर। सरवा नहीं, 10 रुपये नुकसान कर दे, सब का कह सकित है। घर में बिलार शेर बंद हन, कहावत हबे करे, सही बात हो। एक काम करी, अब धंधा होय चाहे जिन होय, भौजी के देखे बाद में बहुत याद आव सरवा। चल फिर सीधे भौजी लगे, धंधा होय चाहे जिन होय। चल फिर आज भौजी के पटाई। चलो भाई। ससुर यहाँ से नकली पैसा देत रहन। जा बच गया नहीं, उहे मरचा तोर गाड़ी जो छुआत ना, भगतन छटपटा तब पता चलता है। भौजी कहाँ गए हो? अच्छा। अरे, भौजी नली फन हो, हो अकेला है। अरे सरवा, भौजी के देख के तो ईमान मुँह से पानी चुए लगत है। काश ऐसन माल हम मिलतेन। मुँह से एक बच्चा के नहीं, बच्चा हो आइत हम। थोड़ा ज्यादा आ धंधा ना है सही। चल थी पहले भौजी के पटाइब, ओकरे बाद जो है तन देखा जाए। अरे बाप हो बाप। चलो। ई खड़ी करी। झाड़ू मोड़े बिक गया। अरे, का हो जी? कैसे नहीं से आई के पकड़ा था हो? अरे, खड़ी तो कैसे पकड़ी? हाँ, तो खड़ी है तो बोलाऊ सकत है ना, कैसे दोबारा चली आया? दोबारा चली आ भौजी, तो है, देखे में रहा ना जाते। कह दिया ना पगलई वाली बात। इन्नी से हंस के बोल बतियाई क्या ले, आप पीछे पड़ गया? पीछे ना पड़ गए भौजी, ई कहा थी ना का? कि हमके अच्छी लागत हो। हाँ, तो का करी, अच्छी लगत ही तो आए। तो हमरे संगे चलबू? कहाँ? खाली एक दाईं। ला। कहाँ? जुट्टा में। जुट्टा में ले चलबा? मैं नहीं निकला यहाँ से। अरे भौजी, मजाक करत है, तू तुरंत गरमा जात ना, ठंडवावे के मन के देते हैं। वैसे के बात बताई ना, बहुत मस्त बनाए रहे। का? अच्छा। झाल मुड़िया। सही है भौजी? हाँ। एक बार फिर से दे तो चलबू जुट्टा में। का? झाल मुड़िया एक बार फिर दे, फिर तब चलबू जुट्टा में। पगलई ना हमसे जिन फाना, जाना कि ना, ना चाहिए तो जा निकला यहाँ से। अरे भौजी, का करे तू ने, तुरंत मुर्गी के बच्चा के नहीं गरमाए लगत है। हाँ, तो हमार बतार तोसे खराब है का? हाँ? भले तनी से ज्यादा ही करिया है, तो का होई, लेकिन अच्छा है। के हव तोहार भतार? चला। कोबरा है। कोबरा? कोबरा। एक भी डसिया ना, लहरो ना आई, सोच ला, जाना कि जाना पीछे पड़ा, छोड़ दा हमरे। तोहार कोबरा सारी भौजी? हाँ। हाँ। कैसन के संग सुता तो डर ना लगता है? नाही, डर के थोड़ा लगे। आय? नाही। हम्मे ई ना समझ में आवता, फनावा कीड़ा संग कैसे सुतत होइए? टांग फेंक के। को भौजी कटते पिटते नहीं ना? अब तो वो जानते हैं, जब लगे रही तो। ओ भौजी, वो तहा का उखाड़ लेत होई। हाँ? तो से खुश रहत हो? ला। हाँ, खुश रही थे ना। तने आइए तो हमको दिखाओ, कहाँ है ना समझते? कहा थी वो मार्केटवा गए हैं? अच्छा। मार्केट, हमें कुछ समझ ना, कौन कोबरा, फनावा कीड़ा कि इंसान है नो? का कहा चाहते हैं आप? फनावा है। फनावा? हाँ। कहो भौजी, कैसे उनके संगे सुतत हबू तू? हाँ। खूब चिपक के। ओए भौजी। का? फनावा से मजाक जिन करा। सही मुँह है नो जाने। अगर ये एक बार तोके अगर डस लई है ना, तो ये कहते पूरा जिंदगी लहर ना आई। आय? हाँ। ऐसा ना बात है भौजी, अगर फनावा हो ना, ओने कौनो पिंजड़ा बंद कर दे और एको दिन हमें बुलावा, हम आ सकते तोरे संगे। हाँ? हाँ। तू सुतबा मेरे लगे? तब का, हम के उसका माई का? हाँ, तो तोसे कम वो ना है, जाना कि ना है? अरे फनहवा कीड़ा संगे कैसे सुता हो भौजी? मनई है, जाना कि ना है? मनई है? और का, तनी से अच्छा हो, हम तो सोचे का तो कीड़ा फनहवा। तनी से डार्क है, लेकिन मनई है। आ गया। ये क्या है भाई? अरे यार। तू क्या है भाई? ए, नहीं तो है। ए, नहीं यार। हाँ, एरिया, एरिया। लगे सुतबे त आइ के? नहीं, नहीं भैया, तो ना, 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 हम भौजी देबे यार अपन। का देबे यार? झाल मुड़ी। हम करिया के बाटी तय लगे सुतबे, हमें पिंजरा में बंद करवाए के? नहीं, नहीं, भौजी का आदमी फनहवा तब के हम बंद करवा देब। मतलब कि ऐसे अरे का करे, का बेचा है रे? भैया। का बेचा है? झाल मुड़ी। तो झाल मुड़ी बेचा तो घूम बेचने कैसन कहा था कि उन्हें पिंजरा में के हम लगे सुतब तो अरे, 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 भैया। अरे, मारा हो। हाँ? नहीं, बहुबात कैसन बोलत है? करो, बहुबात बोलबे? ना, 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 भैया, हम ना जानते तू यहाँ कोबरा। छोड़ दे जाना। कोबरा ना ससुर, मतलब कि बहुबात बोले, मार का चीज समझ, जान ले, बोले ना चाहती हम। ना, नहीं, भौजी पूछे नहीं, कहा थी फनहवा, हाँ। तब हमके भौजी ने बंद कर दे, हम संगे सुताए ले। अच्छा, मतलब छोड़ दे, जाना। हाँ? गलती तो है भैया। ऐसे मार, हट, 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 हट। जाती, जाती। ए, अगर हाँ, हाँ। अगर अब दिखाई गया इधर, हाँ। जान ला खैर ना हुए नहीं, एकदम। नहीं भैया, तो भौजी देबू? हाँ, का? मतलब पैसा, बल्कि पैसे तो दे रहो, मैं ठीक है, जाती। फिर कल आया ना, कल लेबे हम। अरे टंगिया देख पटक टेढ़ा हो गया बा। जा बा। अरे? कहो। तू का कैसने बहुबात बोलत रहता है, मतलब सुनत खड़ी हो? सुनत ना रहे, तनी हम मजाक करत रहे, जानी। अच्छा। मजा इतना सहेजे रहे, मतलब कि देखा, कतौ आऊ जाऊ मत, कौन दोबारा बोलू बतिया मत, लेकिन तोहे तो का करे जिया रही है, तू ओसे बटेरे से चफन बतियावत रहू। दुकानदार हाँ? है, दुकानदारी। दुकानदार हाँ। का करे? चला घरे एक चला। बात बताई? हाँ। तो बोले झाल मुड़िया में कितना मजेदार रहा, जाने एक बार खाया तो कहता। हाँ, हाँ, तू खा लेहू ना। ला भाई। तो कर ले मजे। हाँ, तो चला घरे, तो संझा को बताई, बाबा। हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम, स्वागत है आपका हमारे इस कॉमेडी वीडियो में। दोस्तों, I hope कि दोस्तों ये वीडियो देख के आप लोगों को बहुत ही पसंद आया होगा। ये वीडियो आप लोगों को बहुत ही अच्छी लगा होगा दोस्तों। तो आप लोग इस वीडियो के माध्यम से क्या सीखने के लिए मिला दोस्तों, हमें विश्वास होगा आप लोग को ये वीडियो बहुत ही हेल्पफुल लगा होगा दोस्तों। तो इस वीडियो में ये सिखाया गया दोस्तों, अगर आप कोई भी काम करते हैं, तो कोई भी अपना बिजनेस करते हैं या धंधा करते हैं या फेरी वाला काम करते हैं, तो आप अपने काम पे ध्यान दीजिए, ताकि ना दूसरे के ऊपर ध्यान दीजिए। इस वीडियो के माध्यम से आप लोग देखने मिला, एक तो धंधा बिगड़ जाता है, दूसरा बेइज्जती हो जाता है दोस्तों। तो I hope कि दोस्तों ये वीडियो आप लोगों को बहुत ही हेल्पफुल लगा होगा और समझने के लिए बहुत ही अच्छा मिला होगा इस वीडियो में। तो दोस्तों अगर वीडियो अच्छी लगी, वीडियो को लाइक करिए, शेयर करिए, चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन प्रेस को दबाना मत भूलिए। तो चलते हैं, मिलते हैं अपने दूसरे वीडियो में। तब तक के लिए जय हिंद, जय भारत, वंदे मातरम। तो दोस्तों अगर वीडियो पसंद आई हो तो वीडियो को लाइक करिए, शेयर करिए, चैनल को सब्सक्राइब करिए, बेल आइकन प्रेस को जरूर दबाइए। चलते हैं, मिलते हैं अपने अगले वीडियो में।